मोबाइलवा अबकी कोटवा पढ़ के गड़बड़ दइ देहे है का? एमन बड़ा घुन आइगा है। अबकी गड़बड़ चावल मिलिगा है। बतावा ले सारा, फ्री के माल आए, कौनो दिक्कत ना आए ना। खा, 5 किलो राशन है, 5 किलो, लेकिन भैया 1 किलो एक्के दिन में बन जा है, पाँचे दिन चलत है। सोचे के बात या यार, सरकार का भैया देक चाही कम से कम 50-50 किलो। जौन एक महीना पूरा खा खाई के खाबो करा, बेचबो करा। हाँ, तो मजा आवे। लेकिन कौनो बात ना है ना, फ्री के माल लूटे के चाही बस। कल तोका नंबर दे देब। हाँ, टेंशन न ल्या, कल तहार इंतजार करत रहब। जा राशन वासन लेके आ, उठ जल्दी उठ, ले सब सामान वामान। के आई या चिल्लाता सवेरे सवेरे? जा राशन लेके आवा, ले बोरिया ओरिया ले ले, नहीं अब फिर दो तीन ठी परे ले बगे। जब हम राशन वासन लावे ना जाब, जान गए कि ना? हम ही नहीं राशन घर में लावे का। और का खात तू हलावा, दूसर के जाए का? उठ जा, नहीं बे, एक बाल्टी पानी लाके डालब, जा लेके आवा राशन। परेशान कर दई है, राशन जाए, राशनी लावे। हम अबकी बेच लेब राशन, बता देते हैं। बेच लेबा, तू बेच देब हम अउते मान घरा। हम हर साल लेके आए घरे, अबकी बेच देबे। अबकी राशन कार्ड में ही अंगूठा अंगूठा लागत, तो अगर ना है ना, सिस्टम बदल गया है। कैसे सिस्टम बदल गया है? तू जा राशन लेके आवा बस। कैसे राशन ले आई? तू चले के पड़े साथे, अब जान के हम जाबो अब ना। हाँ, अकेले अंगूठा ना लागत है, पूरा परिवार के लागत है, आप सब दिन के। हम ना जाब, जाबा तू लेके आउबा। फिर ना अपने ओटत यहाँ। ये बोरिया सोरिया अबकी जा, हम अंगूठा लगाए के रसनवा लेके आओ, बेच लेबे, को ना देबे। आवा तो घर मार के भगाई देबा, ओकरे बाद रसनवा लेके ना उबा ना, फिर पिटबो करो। ढेर डिंग डांग ना करा, वहीं चोरा के बेच दे, 5 किलो, 25 किलो मिलत है, 5 चोरा के बेच देबा, घर ना उबा का? काहे ना घर खा, का बोले, खाना हमरे ता पूरी सब्जी बनाए रहू, मटर पनीर। हाँ, राशन का हथिया बेच लेबे तो। राशन सवेरे सवेरे हमार अंगूठा ना लागत है। कैसे ना लागत है अंगूठा? पानी लगा के धई दिया पट्ट से। ना है, हमार अपडेट करावे का, तू जा लावे। हम ना जावे, हम कबो राशन वासन लावे ना गए ही। अरे जा तू अबकी, लेकिन तोका जाए के पड़ जाए राशन लावे, टेंशन ना ले। हम जाब। ऑनलाइन सिस्टम होइगा है। हमार साइकिलिया कानी कहाँ है बिल्लो रानी, देखात ना है ना। खांसी आवत या, लेकिन राशन, राशन इनके लाग है। पूरा पे पूरा महीना बांटा थे, तबो हमें सोवे ना देती हैं। जा बस सीधे निकल ले चुपचाप उठा अब तो। का बतावे, दसा बोरिया दे दे यहाँ फाट फुटई। तो का बोरा लाइक they दी का? बोरा ना, बोरिया ओरिया सहित देना कि हमार लइके आई, अड़ा तोड़ा लइके आए। कौने वाली अड़ाई? चला। चला ठीक है, जा निकल ले चुप्पे चुप्पे। साइकिलिया वाइकिलिया कहाँ खड़ी है? साइकिलिया वाइकिलिया बहिरे खड़ी है। राशन वासन बतावे वाले। फ्री के मिलत है, पैसा वैसा अबकी ना देत या। पहले बोला थे 100 रुपया पहले देत रहू तो राशन लेके आवत रहे, 100 रुपया लावा दे तो जाबे। फ्री मिलत है, चला। वतनी दूर जाओ, अब सवेरे कुछ खाए ना ना, समोसा वमोसा रास्ते में लेके खाए। समोसा सवेरे सवेरे ना बना रहा था, दुकनिया ना खुली होए भाई। अरे चला। अरे चला ना, तू जब आओ तो खाना बनाए रहो, अब जान गयो ना। हाँ, आया ठीक है, 12-1 बजे ले बनाए रहो। बनाए रहबो तो तोहरे परबो करे, बताओ जैसे। जा आया, 1 बजे ले बनाए रहो। हमार मोबाइलिया कानी कहाँ रखे? ला बरवा झाल ली। जुड़ा है, बरवा अरवा हमार एकदम वो हो गया है, बेकार। फिर एक मिला था, टेंशन ना है ना, अबकी बेच ले भाई, मिले तो।